यही दिखाता, यही सारे पहिले काटी। हाँ, काम होइ जाए, जब ना महीना भर त डकइ जाए। हाँ, कौनो देखइ न पावे, नहीं त जाए के जवन हो पलटुआ से कहि देही, तब तो होई कल्याण। क्यों रे? पेड़ लगाए बा पलटुआ था, जवन है, कटत नाई बे। वाह, सारवा का। के काटत बा? कौन का, के काटत हो? हाँ? का भा? काहे पेड़वा काटत है? अरे, पेड़ काटत है हम, जवन हो, पेड़ काटत है, लकड़ी ले जा, लगावे बदे। तू इतना बोथा करत, हम जात है, बुढ़ऊ के बुलाइत है। जा, बुढ़ऊ बुला जल्दी से, देखी तो बुढ़ऊ तोहार का करत है। हैं? काहे जल्दी जल्दी काट काट के हम हमने काम धंधा ना करे, सारा घास वास, ठंडी आए, कौड़ा लत्ता सारे जुटावे चाहे, ए ससुराल कौड़ा बारे संझक न रहे। बुढ़ऊ, बुढ़ऊ। का हो रे? का हो? कुल लकड़ी कुल काटी ना आवत हन, मनई कुल काटी ना आवत हन बगीचा में, पूरा काटी ना आवत हन। कवन हव काटत बगीचवा में? कब्बे से मनइया बिगड़त रहे, बुढ़ापा के रहा, कब्बे से बिगड़त रहे, सुनता ही ना आए बहाए। तब हम का चली बुढ़ऊ बोलाए लिया, बुढ़ऊ तो अरे, उ ससुरवा काटत ना होए का, फेकुआ सरवा, उ तो बड़ा चोर है ससुरवा का। प्रकसवा कहाँ गए? पी पाए के कतौ लोटा होई, कतौ मरत होई, पता नहीं कहाँ गए। का हमें बताए के हम कहा बुढ़ऊ? तो ससुरवा से परेशान रही ससुरवा से। अब बताओ, अब बताओ, कौड़ा न उठा करी, न बीनी, दू ठो लड़किया हम कैसे तपिए? हाँ? अब वो ससुरवा देखा दे, पेड़ काटत जंगल में, तू कहा तू काटत बाटे, जो अच्छा ओके बोला, कह चला बाबू बुलाए ना। जब हमार बात ना सुनी तब का अरे, आवाज मार सारे दुई गोजी सारे जो कैसे ना सुने ससुरवा को। हाँ, जो। कहाँ बाया हो? कहाँ बाया? का हौ? अरे, कनी के पेड़वा काटी ना आवता। कहाँ वाला? वही बगीचवा वाला। बुड्ढे कहाँ बाइन? अरे, तोहू का बुड्ढा के जा, बुड्ढे बोलावत हन तोय। नहीं, डंडा ही मरबो करी डंडा से। रुका, देख जाम। काज होई के बाटे। ए बुड्ढे। का रे? का बुलाया है? अरे ससुर का पेड़वा काट ना आवत त का करता घरा में? के काट ना आवत बा? अरे हाँ, देखा कनी के पतोहिया कहत रही है, कनी के पेड़ का हमें तो ये कौड़ा बटोरत रहे। आय कहे बाबू कुल पेड़वा काट ना आऊंगा, जो अच्छा प्रकसवा कह दे। जा ससुर देखा के काटत है, कुल काट के उड़ाई डाली है। कैसे खाना पीना बने, कैसे कौड़ा बराए, 6 महीना ठंडी बा। जात कितना काटे? अरे ससुर पगला नहीं का, तू ददा लगा रहा है, ससुर यहाँ काट ले जाए। और का तू लगा रहा का? तो के लगाए ससुर, खून से जो कुल सींचे है, कुल करे है, तब ससुर ना। जात काटे, हम ना जाब, जा तू ही। अरे पगला गया का ससुरवा? तो केथा विदा तू है, रोक सकत है? के काटत के नाय? ई के कुल करे? जो सजो के आइबा, बैठ जा, बाऊ बारे है, बाऊ घंटा ले लिया तो बाऊ के। हम जाब न। जा तो। सरवा मार खाए का ससुरवा रे? तब ई करबे तई? एक्कौ न करब। खाली खाए के घूमबे? और का? तो इंतजाम तोहार करे के पड़े बड़ा जल्दी। का इंतजाम करबे? जो सारे! हम अकेले ना जाब, चला तोहूँ। गांड फाटा था। और का भाई, मार देते अब। के मार दे? जे काटत बा। तो ओकरे बाप खोजे तो मारे। अब हमें न पहचाने तब। हाँ? तो न पहचाने? ना। का पहचाने? तू तो मेहर भसुआ है, ससुर के घरे में गुजुरा रहा चूली में, तोहे का गाँव का घंटा जनी है? अरे अदतिये तोहे सिखाया का अपने ही सीखे है? तो अदतिये तो सिखाए होई, तो ऐसे हमें गाँव वाले ना पहचानते हैं कि ये पलटू दादा हैं। तो बड़ा बढ़िया काम है करे जोन पहचानत हैं। एक पैसा काम करे ना हन, पहचान बनावे चला है। चल, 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 ससुरवा तई ना। वाह, उखड़त ना, पता नहीं कैसन पेड़ लगाए बहाए है, इतना काट दे है तब। अब सारे को उखाड़। Oh no! है सो। का भैया? के कहे से? क्यों, हमार मना कहे से कि काट ले। तोहरे बाप खाओ। का तोहरे बाप का है? और का ससुर हमरे बाप के नाम का ससुर कहाँ से काटे हैं? हाँ? अरे यही खेतवा में से काटे हैं। पकड़ सारे ले चल पंचायत में आज के। पंचायत में? हाँ। पंचायत में का करे ले जाओ? चल सर, ओकर डांड़ दे, डांड़। डांड़ के थक देब। हाँ? डांड़ के थक देब। ये का काटे है? लकड़ी काटे है। तो केकरे में काटे है? केकरे में काटे है? हाँ। अरे हम काटे है, तोरे बाप में काटे है। अइसन बोला था जना तोहर बाप लगाए हैं। अरे नाहीं तो का तोहार बाप लगाए ने? और क्या लगाए बा? अरे जब इनकर बाप लगाए हैं तो तोहार बाप तो नाहीं लगाए हैं। ए फेंकू, हाँ? तो महा चोर है जिंदगी के। प्रकाशवा, पकड़ सारे के ले चल अब पंचायत में। बहुत होइ गया। एकर डांड़ आज इनसे भराए गया पंचायत में। पंचायत में डांड़ तो है। अरे ज्यादा जिन बकवा, चोरी करे है, ऊपर सीना जोरी करत है। ई चोरी है? और का हो? लकड़ी क्यों काट ले, चोरी होइ गया? ए, ई देखत है? हाँ, देखत पकड़ है। प्रकाशवा, ले चल। देखत है। लिया चला। पकड़, पकड़। पंचायत पकड़, पकड़। पंचायत है। वो तो जिन एक्कौ जने छुपे ना थी टंगरिया से जमाना तोहार तो देखे। हाँ। का भा भैया? का भा? भैया। अरे भैया, ई सरवा चोरियो कर, उल्टा सीना जोरियो करत ताटे। का हो? ई का करत है? बाबू के अपने नमवा डुबइबा का तू? नहीं भैया। अब देखा भैया, हरियरा पेड़ काटत हैं। पहले भैया इनका लकड़ी उतार पहले रखवावत है। उतारा लकड़वा पहले भैया तनसे। लकड़ी उतार के रखा है। ठीक है। मारत है। हाँ, एकदम जवन हाँ, बता, बुढ़ा। इज्जतिया गवाए देत है, बुढ़ाई गया, लेकिन समझ ना आवत तोहरे जवन है। इनकर भैया का करी अब? कुछ जिन करे, हाँ। चला ठनठनवा के लगे, उल्टा सीधा पंचायत करवाए। ले चला भैया, तो ले चला इनकर पकड़ के। सही बताया है। हाँ, इनकर आदत उल्टा सीधा पंचायत करत है, एकदम निर्णय करे। लेकिन देखो भैया, डांट तो ले भैया हम एकर। अब पंचायत में समझे, हाँ, जवन जैसन रहे। चला। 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 डाँड़ भरे के पड़े। डाँड़ भरे पड़े। तो उल्टा सीधा पंचायत वाले ठन ठन बताई ही ना। डाँड़ भरे के पड़े कि ना? चला। ए टन टन, ठन ठन वाह। ए टन टन शर्मा है, ठोक जब रे। क्यों रे? ए? ये ना उठाए खटियो सारे पलट देता ना। पलटा है। का आन्ही तूफान मचाए है भैया? कहाँ से आया है? अरे ठन ठन भैया, ई फेकुआ ससुरवा हमारे पेड़ काट ले। चोरी करे से? हाँ। अब कहे मनतौ ना है, कहा चला। और उल्टा सीधा धमकी देत हन मारे के हमें सबके। ना, ना, अरे, ई त जवन देखत है, ई कहत हन मारब तो हम मुड़िए उधर गया है। अरे भैया, हमें मारे पे लगा रहे थे, हम कहे, जवन हो का कहे थे, चला, ठीक बा भैया, चला, उल्टा सीधा फैसला वाले की है। सुनाई देत है ने, हाँ। कुर्सी उर्सी निकलवा भैया। जानत रहे, फैसला इहे करी है, हाँ। ठन ठन भैया। अरे उल्टा सीधा फैसला कुले नहीं करबे करत। ये एक सरवा जवन हो बवाल बा है। पलटू, ई ठीक नाय करत है। हमार बेइज्जती कराए के जवन हो समाज में जवन पंचायत बटोरे है। बेइज्जती ना सर, कोपर करत है, चोरियो करत है, बस सीना जोरियो करत है। ठीक बा। आज पंचायत तो डांड लेके तू सब शांत रहे। अब ठन ठन नहीं, उ नहीं फैसला करी ही। बड़का पंचायत में डेरात है, चोरी करत है ना डेराने। अब ये। अच्छा, बैठा। बैठा, खरबटना, बैठा हमें कुर्सी पे। के बैठाए? ये बैठाए, सरपंच के बनाए देस तो है। अरे तोहन बैठा हुआ, दूसर के आए है बैठा। गाड़ी में दम ना रहा, पंचायत का करे चला आया? चल उठा, धर, बैठा, चल। धर, धर, अरे, अरे, आराम से रे। करे सरवा सरपंच हम है, तोहन ना रे। अरे साहब, जब गाड़ी में दम ना, का करे पंचायत करे चला? गाड़ी दम बूते सरपंच बना है। तब का, गाड़ी में दम ना, केहू से कम नहीं। खड़ा रहो चुप मार के। क्या खड़े थे, अब कैसे खड़ा रही? तू का? काऊ, काऊ, का बात रहा तोर? अरे सरपंच, फेकुआ ससुरुआ हमरे पेड़ काटे से। नहीं सरपंच, इनकर पेड़ ना रहा। सरपंच, फेकुआ झूठ बोलत है। पेड़ जवन है, ये नहीं के रहा, हम खुद जाके देखे रहे। फेकुआ, एकर मानिक, ओकर मानिक, तोर मानिक, एकर मानिक, कौने के बात हम मान के पंचायत करी? अरे भैया, हम सही कहत हई, हमारा ही रहा पेड़, ये चोरी करे हन, झूठ बोलत हन। हम तो इहे ना जान पावत है, एकरी ओरी है, एकरी ओरी है। हमार पेड़, उनकर पेड़ एक ही है। अरे, हमार बेटवा है। तोहार बेटवा है? हाँ। कहाँ रहा इतना दिन? अरे, ससुरवा बेहला हो, सार घूमत रहा सब। मूसे के बीली मिल गए रहे। ए, रुक, रुक, पेड़े के पंचायत होता है, यहाँ मूसे के बीली का कहाँ बहल नहीं कर है, ओका पंचायत ना यहाँ करे बैठा है हम, इतना फुर्सत ना है हमारी। यह मन बड़ा ही है, यह झूठ बोलत है नहीं से। ए, ए, पंचायत है ना? लाठी तो निकाला जी, नहीं देखत। ए। हाँ? कितना भी नहीं कद्दी बैठा है हम। यही नाते कहा थे ना, ए, फेंकू, हमें डांट चाहे बस। रुक, रुक, समझत है, बतावत है ना। का करे इतना खुलात है तई? समझत हई केकर गलती बा, केकर नाय गलती बाटे। अरे का समझबा केकर गलती? सदा सा चोरी करे हैं, समझत है? का हो? पक्का तू जानत है कि नहीं पेड़ रहा? अरे हम गए रहे, देखे है, तब बतावत है कि निर्मय बतावत है। रवि भैया चोर है। गए रहे हैं। का फेंकू? देखा भैया, पेड़ काटे है, अभी हम ना जाने इनकर पेड़ रहा कि उनकर रहा, हम तो जाने भगवान के जमावा सबका है। देखा, हाँ? देख ले। एक रात हम काट ले है, अब ये कहा था हमार जवन हम दादा लगाए हैं, ने कहा था हमार पूर्वज लगाए हैं, ने कहा था जवन अच्छा, ये बतावे, हाँ? हगा से गड़िया का अपने आप धोवाई जाता है? अपने आप ना धोवाई जाए। हाँ, तब? तो वैसे पेड़वा अपने आप ना कटा है। हाँ, तो वैसे बड़ा मेहनत लगा है। पेड़वा के सींचे रहे, पानी दे रहे, तब जाके इतना बड़ा भरा। शांत रहो, हम कर दे पंचायत ने। अरे का घंटा करबा पंचायत, कब बस पंचायत पंचायत करे है, हैं? का घुइया छीने जा हमारे लगा? अरे तुम जब इतना हमारी गवाह है तो ना तो समझ में आता। हम पहले कहत रहे उल्टा सीधा पंचायत करे वाले के लगे काहे जात है तू सब, तू सब मनबे नहीं तो ही लिए का भाई? ए भाई, तू सब हम तोहे सब समझावत ना रहे, कहत रहे उल्टा सीधा वाले के यहाँ जिन चला। जब तुन्हन अपने निपटाए लेबा तो हमारे लगे का आया था? ए ठन ठन, उल्टा सीधा फैसला करत है तो उल्टा सीधा फैसला करा रहे, ज्यादा बोलबा ना। ये सब ए! हाँ। पीछे साहब, पीछे ना पंचायत करे आए हैं। का तुन्हन देखा था रे, चढ़ा आवत हमारे ऊपर टंगारी लेके। क्या पीछे पंचायत आए हैं? यही मन बढ़ई हऊ, यही मन बढ़ई हऊ। ऐसे आज एकर पेड़ काटत हैं, काल इनकर कटिही, के थामे नहीं। एकर मोछ कटवावा, बहुत डेंजरस देखात है भाई। अरे मोछ में तेल लगाओ, हमें डांड दे, डांड, डांड दे। कहता तो मोछिए उपाड़ लेते। नहीं, एकर आदमी मोछ कटवाए पूरे गांव टहरावे। चोरी काहे करत अटई? लगावा पेड़ काहे काट लेता भगवान बनवा? इनके जवन चाहे तवन का कहे इनके द, हम देवी दे तैयार है, लेकिन तू हमार मोछ काहे कटवाइबे? तो काहे ओकर पेड़ काटे तई? पेड़ काटे जवन चाहे उनके दे, उनके डांड चाहे डांड दे। हमें डांड दे, हाँ। डांड दे, डांड दे, जवन हो पेड़वा बढ़िया है, 10 साल अच्छा, पूछा नहीं से पानी का चाहे? अरे हमें भैया डांड से मतलब बा, हमसे कोनो मतलब, हमें डांड चाहे बस। ठीक बा, तोहे डांड ही दे दई तब हम। का फेंकू, तोहे मंजूर बा? बा भैया, हम इन्हें डांड देब, लेकिन ये अपने बात से मुकरही जिन, इनसे पहले निर्णय ले ले। का पलटू, तोहे मंजूर बा फैसला? हाँ सरपंच, मंजूर बा, तोहार कसम। अरे सरपंच, फैसला तोर बा, हमार सरपंच काय कसम खा देता है? अरे मतलब समझता ना है, अब हम फैसला कइ दे है, तू हमें डांड चाहे तो हम डांड लेब, हमके तोहार कसम खाई ले। ना, नहीं, हमार कसम करिए खा, अब बिना समझे हम सरपंच ना बन गए है, फोकट कैसे है? सरपंच ना, तू कुछ और है। ए, सरऊ तो है, हम डांड देवाई। फेंकू? हाँ भैया। एका दई नहीं आवा, एका डांड तू। बिल्कुल हम दे दे। चला, चला, हम का कहे, जितना होए उतना हम इनका डांड दे दे। एका दई नहीं आवा। हाँ। चला। चला। जितना होए उतना हम डांड दे दे। चला, आज तमाम फैसला का कहे, अमल कर लिए। हाँ, चला। चला। हाँ। आज सब जने अमल कर लिए फैसला। कहाँ चले परे? बस जहाँ हमें देख बा, वहीं देब न हो। हाँ, अरे, तू बनारस लिया चलो, वहीं देब। अरे, बनारस ना, यहीं गंगा में देबे जो है ना। यार, चला एक बार फेंकू। एहरे चला, ऐसे चला। चला सरपंच। हाँ, एहरे चला। तनी उसी ज्यादा देवा दी है। ज्यादा ना देवा, हम सर्विसिंग आज कइ देब उनके बराबर। उनका पूरा जिंदगी बड़का दान लिए, बड़का। हाँ, हाँ। बड़का ना है, उनके हम दिए फाज। हाँ, फेंकू, कहाँ बा भाई? बस, देख ले। अच्छा, ये देबा? हाँ, यही दे। पलटू, ई डार मंजूर बा तो है? अरे! डार मंजूर बा? डार तो है चाहत रहा। हाँ, हाँ। अरे, खेते के डार लेबे? और कवन डार मांगत है तू? अरे, हम पेड़वा के भरपाई मांगे रहे डार। डार चाहे? अरे यार, हमार एक का डांड देवाई दिहे, तो हम तो भाई सोचे ऊ डांड देवइबे ओकर। तोहाँ कहा डांड चाहे? ई का देवावत है तोहे हम? का पंचव, का कहत जात है तू सब? हाँ सरपंच, ये डांड मांगे रहेन, इन्हें डांड मिल गवा। का पलटू, बराबर बा? दे हन्ने? हाँ। हम उतना अपन घेरवा लेत है तब। ए, घेरवावे वाली बात ना है भैया। हाँ। सरपंच, डांड कह रहे ना? हाँ। डांड हम दे दे है और ये डांड जवन है वो अब हम लेबो न करही। जब का कहे हमार खेत फसल पक जाए, कट जाए, तो आपन जवन हो जितना डांड बहाए है, डांड कुल ले लेही। डांडे वाली बात है, खेते वाली बात नहीं है। डरवे के हम दीवाल मरा देते अब। दीवाल हुआ मरावे वाली बात ना हो, खाली डांड ले जाए वाली बात हो। तू अपन जेसीबी लगाए के चाहे फरसा मनई कह के, भैया डांड आपन तू ले ले। डाँड़े वाली बात भई रही। अरे राम, तो राँड़ होइ गए रे बप्पा हो रे माई हो, इतना सरवा भैया, पेकुआ फँसाइ दे ससुरवा के भैया। होई के तोहार सबके नौटंकी ना पलटुआ है। हाँ। तब का कहे डाँड़ चाहे? अरे हमसे डाँड़ में पैसा हो अरे ससुरवा। भगवान, हम कब्बे की है सोचत है, ई काहे दाँड़े बिन अकुलान बा? तब ससुर ना बता, हमें कर लो बात। बहस जिन कर, हमें तब जाए दे, होई के तोर ना। डाँड़ माँग रहा, डाँड़ मिला। देखा? मिला ना। अब भैया तोहे सबे के डाँड़ दे दे है। सरपंच, डाँड़ दे दे ना। हाँ। अब हमार काम फिट ना, अब हम जा सकी थे ना। चला, अच्छा, हम चलब, का करबे, नौटंकी देखब। हाँ, अब मान जाए भाई, चला। सबे चलब। चल। भैया जा। भैया जा, जा भाई, डाँड़ मिल गया, डाँड़ ले ले, जा। अरे है, अपन वही देखे। हाँ। हम कब्बे परेशान है, डाँड़ लेबै, डाँड़ लेबै, ले ले डाँड़ ले चाटे। चला हो सरपंच। अरे भैया सरपंच, रुको, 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 रुको। हमार बहुत बढ़िया फैसला कराए दे है, इतना बढ़िया फैसला कराए दे है ना, हम खुश होइ गए, अब ओनहू खुश रहे। हाँ, ठीक है, अब बड़ी मेहनत होइ गई है, थोड़ हम लेके आए रहे हैं अपना बिदा। का? देखत है? अरे। हाँ, ला, पकड़। हमें भी लिया रहे? हाँ, यही बिदा त लेहे रहे। हमके सरपंच मिला हन बहुत दिन के बाद, कम से कम थोड़ा सेवा वेवा कइ देबे। रोज एक पेड़ दुइ पेड़ काट गिराई देवा कर। बहुत सही। तो खाली पंचायत हमें बोलाई लेवा कर। बस, बस, फैसला ऐसे करे जाए जवन हमको देखा फिर। पूरा उल्टा सीधा लिख के फेंक देब ना। हाँ। जाई? हाँ। राम। हम तो बर्बाद होइ गए भैया। अरे राम, पेकुआ ससुरवा फँसाइ दे सरवा के। ऐसा रोवा था जना विधवा होइ गया है। क्यों रे? एक पेड़ ही क्या ना? अरे ससुर को शेर है पानी में। राम, राम। चुप रहते है। चिल्लात है। तब ससुरवा नहीं था। से ए बुढ़ऊ, कितना पाया है? तब हरामखोर ने का पाए, घंटा पाए है? यहाँ देखा तो पेकुआ फँसाइ दे ससुरवा के पंचायत में। ठंडनवा ससुरवा के डाँड़ घास भूसा कुल दिखाई दे ससुरवा के मैं। तौल के दे देतन पैसवा। अरे बिकबो हुआ था ससुर। तब का कहत रहे डाँड़ डाँड़? हम थोड़ी ज्यादा से डाँड़े जाऊंगा, पैसा हुआ तो ससुरवा डाँड़ देखा चूतिया बनाई दे ससुरवा, वो ठंडनवा ससुरवा सरपंच बना रहा ससुरवा का, पेकुआ सरवा बता मीरे में पड़ गया, मैं चूतिया बनाई दे। बुढ़ऊ कुल पैसा ले ले हन, पूछे। का बुढ़ऊ देता, थोड़ थोड़ हमहू दे देता। बाहर हम कर, बाबा, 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 हट, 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 ऐसे, हट। यहाँ जीव जरा जरा आए हैं, पैसा वाले हरामखोर। चल अच्छा, चला, चला दूसर पेड़ लगा लीजिए, चला।